जहाँ है, तहाँ अपन ड्यूटी संभाल लिए बस। वही सब अपन ड्यूटी करिहैं अम्मा, अउ हम सब अपन बढ़िया से घर द्वार संभारबे। हाँ, का करे क है? वो सब अपन हुआँ सुखी रहिहैं, हम सब हियाँ सुखी रहबे। खाली अम्मा दुआरे पे खटिया बिछाई के अपन बैठी रहा किहो, कुकुर बिलार रखा है, चोर चुहारी रखा है, हाँ, केउ अइला बइला मनई ना आवे के पावे। झिनकुआ के बप्पा दुकान देखिहैं, झिनकुआ उनके मदद करे। हम अम्मा मजूर अजूर लगवाई के अपन खेती बारी देख लीन करा करबै, कटिया बिनिया करवा लीन करबै, और बड़की गाय गोरू देख ले, गोबर पानी कैले, और छोटकी अब आइन गए है, वो भीतरी के काम देख ले, खाना पानी। बस अम्मा, अब कौन टेंशन है, अब हम सब टेंशन मुक्त होइ गयन। अम्मा, अरे हे अम्मा। का हो बड़की दुलहिन? ई कहत अम्मा, आज एक हफ्ता आए होई गे छोटकी दुलहिन के यहाँ, अबहीं अपने कोठरी में से निखरबे नाई किहिन कहियो, तो चूल्हा छुआला रसमवा कहिया होए अम्मा? अरे मोरी मैया रे मैया, का रे बड़की, अबहीं तो छोटकी के यहाँ चूल्हा रसमवा ना करवायु, जा तोरी के एकदम से तू बकलोला हयू। तो यही सोचन कि बड़ी बड़कवा हयू, हैं, आपन आगे कुल किहा हयू, तो जानत सुनत हयू, आपन जैसे तोहरे में भवा रहा, वैसे छोटकी से करवा लेबो। ए अम्मा, अब तू हयू, आजी हईन, हाँ, तो हम कैसे करवाई देई कुल? हाँ, हम सोचन तू सब तो करवाइबे करबो। ए अम्मा, बाद थोड़ा दिन होबे करे, हम दाल बनाए हैं, भात बनाए हैं, सब्जी बनाए लिहा हैं, और खाली वह रोटी बनावे क है, तो जाओ कह दो दुलहिनिया से बनाए डारा रोटिया आज वो है। तवा नाई साने अम्मा, कह दो कि अटो सान ले हैं, और उनका रसोइया वाला आज रसमा होई जाए, बनाए डरी है तो। अरे तो ये महा कौन बड़ी बात है दुलहिनिया, जाए थे यही लागे कह दिया बनाए डारे हैं। ए बड़की दुलहिन, ए बिहान से तू गोरू बछरू संभारो और छोटकी बनाए खाना। नई नई पतुआ है नए जमाना के, हाँ, तो बढ़िया बढ़िया आइटम बनावे, ओका खाई कि तहार पुराने जमाना वाला खाई है। हाँ अम्मा, सही कही थे ना। और का दुलहिनिया, हाँ, इतना बढ़िया नतुआ लइके आए हैं, पातर पातर गोरहर गोरहर सुन्नर के, बढ़िया नीक नीक छान छान के दे, हाँ, हम सब मजे में यहाँ खावा जाए। हाँ, कह दे रोटिया बनावे बढ़िया नरम नरम गोल गोल पातर पातर। हाँ अम्मा, जाई था, जो नहीं के हाथ रोटी खायो। ए दुलहिनिया, खड़ी काहे है, बैठ जाओ। नहीं नहीं अम्मा, तू बैठी है तो अब का हमहू बैठ जाई खटिया चढ़े तोरे बराबर। हाँ, ठीक है, वैसा है। अरे मोरी मैया रे मैया, का रे दुलहिनिया, तोहे का आए 8 रोज होई गवा, और तोहे अबहीं एको दिन नहाइस वहाइस नहीं का? नहीं नहीं अम्मा, का करे नहाई? देखत ही कतना नीक लहंगा पहिरेन अम्मा, नीक नहीं लागत है? हम्मा बहुत नीक लागत रहा, यही के मारा हम निकार नहीं पाएन का। हे दुलहिन हे, अभी लहंगा वहंगा निकाल के पहले धोती, आओ चलो रोटी बनाओ। आ तोहार पहले रसोई हुआ है, रोटी वोटी बना लेती हो कि नहीं? ए अम्मा, हम रोटी बहुत बढ़िया बना लेते, पातर पातर, नरम नरम, गोल गोल। अच्छा अच्छा दुलहिन, तब ठीक है, जाओ नहा वहा के आओ, बढ़िया नरम नरम रोटी बनाओ, तब सब जने खावा जाए साथे बैठ के। ठीक बा अम्मा, जाई थे नहा वहा के बनैबे। ठीक है दुलहिन, अब हम जाई थे, तनिका हाली किहा रहो, कैसे तहार बाबा बाबा आवत होइहैं खाए। अम्मा तू तनिका चिंता ना करो, तू जाओ, अब हम झटपट बनाए के रोटी खवाए दे सबका। अरे बहिनी, लागत है कि जितना सुंदर हमार पतोहिया है, उतना सुंदर एकर सहुरवो है। चलो बहिनी, आज अपने छोटकी पतोहिया के हाथे रोटी खा, बढ़िया नरम नरम फूली फूली। काऊ कही, नैहर रहन तो माई हमारे एको टहलिए ना करवाइन, हाँ, कौनो सहूर हमें सिखैबे ना कीन। वही दीदी हमरे रहीन, वही कुल टहल करत रहीन। रोटी वोटी हम बनाई नाई पाई थे, हमरे सहुरवे नाई है। हाँ, कैसे बनत है रोटी, अब हम का करी, कौन मेर बनाई? चलो चलित है, नहाए वही पहले, हाँ, और जैसे आटा हमरे दीदी सानत रहीन, वैसे पानी वानी लेके अइबे, आटा सान लेबे, हाँ, ओकरे बाद में बना लेबे रोटी, कोनो कठिन थोड़े ना है। सोच विचारे और बुलबुला पानी का, हाँ, सोच विचारे और बुलबुला पानी का, पल में उड़ जाएगा नशा जवानी का। हाँ, सोच विचारे और बुलबुला पानी का, पल में उड़ जाएगा नशा जवानी का। अरे हे अम्मा। का हो रे बड़की दुलहिनिया? अरे हे अम्मा, बाबा कब्बस नाई चौका पहिया बैठा है, अउ आजू बैठी हैं, छोटकनुआ आइ गए है, तोहार बड़कनुआ लड़का आइ गए है, तनका जाए देखती हूँ रोटिया बनाए भाई कि नाही। अरे बड़की दुलहिन, तोहरे खान गादर नाई ही, हमार छोटकी पतोहिया फुर्त बाय, उ रोटी वोटी कब्बे ना बनाए के धई दीस हुए। जब बनाई भाई हैं तो लइका उतिन काहे नाई है, कब से गोहराइत है, तनका जाए देखो तो अम्मा, कम से कम सबका परसी खवाई तो, रोटिया बनाए हो तो लाइक दिए हम्मे। आओ चलती हूँ नाई है, चलो सथवा हमरे। हे छोटकी दुलहिन, रोटिया बनाइयो, लाओ दियो बहिनी, सब जने बैठा है, परसे सब खाए पिए। बस, बस अम्मा, बनोहन जाई थे, 2 मिनट रुक जाओ और बस। अरे दुलहिन, 3 घंटा तुहा होई गवा, अब है तू रोटिया नाई बनाए हयू। ई का घरे हो दुलहिन, ई का हुआ है? अरे अम्मा, ई आटवा हुआ है, सानित तो है। अरे मोरी मैया रे मैया, ई आटा हुआ है, ऐसा आटा साना जात है? हाँ अम्मा, हमरे यहाँ ऐसा आटा साना जात है, बस तनका भर गील कर दिया है, पनिया ज्यादा होई गए। अम्मा, बस थोड़ा देर ऐसे हिलावा करब ना, बस झुराई जाई। अरे अम्मा, और गोरहर के पतोह लेके आओ, ऐसे और ढेर तुहा गोरहर हेरे के रहा। लागत बा अम्मा कि तोहरे छोटकी पतोह खाली मुँहे चिक्कन बा, बाकी कौनो चीज के सहूर वहूर नाई है। दाँत ना चिदवा रहो, जाने कि नाही? जब तू आ रही तो तोहरे कौन सहूर गाँजा रहा? लेत होबो, सब कइ लेत होबो, हम जानित है। हे भगवान, ई तो देखाइन परत है कितनी सहूरदार हई। तो भगवान मार बदरिन कइ देहे कि तो इतना जोर से घाम कइ देहे, इतना तपे लागे कि रहाइस ना होए। अरे हे मलकिन, तनिका एक लोटा पानी दियो तो। हमें मैं से आई था, बड़ी जोर पियास लाग है। लियो बड़े जने, पी लियो पनिया। अरे मोरी मैया रे मैया, अरे बपई रे बपई। अरे छोटकी, तई का कर पानी लेके आई बाय रे? तो चुपाई मार के पी लिया, हैं? और ज्यादा तब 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 ना करो, हैं? इन्हें तो पानी लायक हम दिया, और ये तब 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 करत है। हाँ? अरे छोटकनी, हम तोहर जियत हुई, और तोहरी हमरे बगलिया खटिया काहे बैठ गए? का होइगा अगर हम बैठ गए तो? खटिया बैठे ताई बनिया कि देखे ताई? हैं, नाही तो लाए तो जैसे केहू गटई काट दिहन हुए। हैं, खटिया बैठ गए तो। हेलो, लियो पी लो पनिया। लियो पिया पनिया, हैं? अबे तक मार ढोकासा रहे, अब लेके आन पानी तब हुआँ कूद के गए खड़ा भई। हेलो, लियो पियाओ। आई अब हे माई दौरी आओ रे। अरे दादा, यही के मारा आजिस कहत रहन कि गोरहर की पतुआ लइके ना चल, लेकिन नाई मानिन। एकरे यहो सहूर नाई है कि बड़ा बड़का होई, तनिका हमसे पर्दा में यहाँ रहक चाहिए का। माई, अरे हे माई। का हुआ भैया, का हुआ, मार चिल्लाए डारत हौ? अरे माई, तैसे हम कतना रोकेन हा कि गोरहर किस बिहावा ना कर, वही संवर किस कइ लियो। हाँ, लेकिन तू मानियो नाही, देखा तू के तनिको सहूर नाही है। हम एक खटियो बैठा रहन, कूद का हमरे बगलिया बैठ गए। आज भाई लियो पनिया पी लियो, जाओ माई, तू ही संभारो ई आफत। तहार माई बहुत उछरत ही गोरहर की पतुआ पाई के। हाँ, अब संभारे। छोटकी पतोहिया तो ई का करती है रे? वो तहार बड़े जने हुए, तहार जेठ हुए हुए। जेठ ससुर के साथे खटिया में नाई बैठे के चाही, और जेठे कहिया तो छुए के नाई चाही, मनई छुअत ना है जेठ का। या मनई अपने जेठे का परछाई बरावत है, और तू बगली बैठ के पानी पकड़ावत ही उन्हें हाथे में ही, हाँ? मंद बुद्धि है का? तोरे दिमाग उमाग नाई है? ए अम्मा, हे बड़का सड़का हम नाई जाने तोरे थे, जेठ सेठ का हुआ था, हाँ? पियासा रहे, पानी मांगते कब बस नाई, लाई के दिहन के लियो पी लियो पनिया, ते आई छुन्नी गाड़ू गए कूद के वहले छटक के खड़ा भए, पीते नाई है। अब तो आई कि हम करिया के लूटी हन, हैं, देख के हमें डराई गए, तनी सुन्नर है ना, तबे भगवती के लूटू हमें नाई तकते। हाय रे मोरी मैया रे मैया, हाय रे बापा रे बापा, करे, वो तहार बड़े जने हुए, तहार जेठ हुए, और तही का वो ताके? तो का भा अम्मा, तनी सुन्नर है ना, जो दूसर हुआ तो लाइन मारे लागत है, आ तनी गजब है हम। ए बूढ़ा है, बड़े जने हुए तो बड़े जने अस कह दो रहा है, हाँ? वही हमरे मर्दे से कुल टहल करवावत है, घामे घामे मोहे खटत है, हाँ? अपना तो चार थरिया खाए के परा रहते खटिया पई, हाँ? हमार मर्द एको टहल ना करे, यही मोटकनो करी है, जौन खाए खाए के भैंसा भाई है। हाय रे मोरी बहिनी रे बहिनी, हाय रे बापा। लागत बा बहिनी कि एके खाली मुँहे चिक्कन है, बाकी कौनो चीज के सहूर वहूर नाई है। हे दुलहिन, दुलहिन हो, आज हमार चटनिया भात खाए के मन कहत है। तनिका जाए के दुलहिनिया से कहि देती छोटकनी से कि कुकर में बढ़िया गरम गरम भात चुरावत और चटनी पीसत और हम खाइत। ए, महा कौन बड़ी बात है अम्मा, हम यही लागे बनवाए दीत है। दुलहिनिया, अरे हे छोटकी दुलहिनिया। का हुआ अम्मा? हे छोटकी दुलहिनिया, तोरे आजी का चटनी और भात खाए मन कहत है, तो तनिका जातू गरम गरम भात बनाए देती और चटनी पीस देतू, खाए लेती आजी तोहरे। से दुलहिनिया हमहू दुइ चार कवर खाए लेइत। हे अम्मा, अब काउ कही तुमसे हम, यह भात और रोटी हमें बनावे नाहीं आवत है, बाकी कुल हम बनाए लीत है। ए दुलहिनिया, तू चिंता काहे करत हो? हम बताइत रहे कि कैसे भात बनत है, जैसे जैसे कहा वैसे वैसे बनाए डारे हो। हाँ अम्मा, तो बताओ, हम बनाए डरबाए। आओ दुलहिन, कुकर ले लियो और 2 गिलास पानी, 1 गिलास चाउर और दोनों एक में यहाँ धई के कुकर बंद कर दियो। जान जाओ, एक सीटी में यहाँ भात होइ जाए तहार। ध्यान दिहा रहो, एक सीटी लागे चाही, दुई लागे तो जरी जाए। ठीक है अम्मा, झट गयन पट बनाए के लायन। हाँ? अरे मोटकी, लागत बा तहार छोटकी पतोहिया बड़ी फुर्त बाय, हाँ, चरफर है, झटपट काम कर डारत बाय। अरे मोरी मैया रे मैया, कतनी चरफर है, कतनी फुर्त है, तो मजे मजे पता चलत है। ए मोटकी, 1.5-2 घंटा होइ गए तोरे पतोहिया का गए, ओ बहिन भतवा नाई बनाए भाई, कतना टेम लगावती है। आई के पतोहिया जैसे नाव लिहियो। ए अम्मा, कवन चाउर दिहियो रहा? अतना देर होई गया भाई, सिटिया नाई आवा, हाँ, भतवे नाई भवा। अरे मोरी मैया रे मैया, अतना देर होई गया भाई, भतवे नाई चुराता है। अबे सिटिया नाई आवा एक्कौ। ओ बहिनी, 2 घंटा से तू चाउर छोड़े है भात एक ताई, अबे तोर सिटिया नाई आवा। तनके चलो देखी तो। चलो अम्मा, चलो देखो। देखत हूँ अम्मा, कब से नाई धरे हैं, अब सिटिया नाई मारत है। अरे मोरी बहिनी रे बहिनी, अरे देखत हूँ बहिनी, 1 गिलास चाउर और 2 गिलास पानी और बिचवा में सीटी धरे है, वो भदेली नहीं है। अरे बहिनी, कहूँ भदेली में सीटी मारत है? ए, धन्य हो परमात्मा। अरे एके तो खाली मुँहे उज्जर है, हाँ, एके तो भतो बनावे सहूर नाई है। अरे हे अम्मा, और गोरहर की पतोहिया लइबो? अरे हे माई, हे एकरे कौनो चीज का सहूर नाई है। एक दिना ऐसे कहन कि हमार कपड़ा साफ कइ दियो। अरे अम्मा, ई हार्पिक लाई के जात रही हमार कपड़ा साफ कराए। अरे बप्पा रे बप्पा। अरे अम्मा, ओजना जौन मशीनिया खड़खड़ात रही ना, यही कलाकारी किहा रही। हाँ, मशीनिया में यहाँ बर्तन डाल के धोवत रही। तो कहा हम देख लिहन अम्मा, नहीं तो चीज, 26,000 के वॉशिंग मशीन स्वाहा होइ जात, साफ होइ जात, सफाचट होइ जात। अरे मैया रे मैया, एकरे माने एके चमड़वा खाली उज्जर है, कोनो चीज के सहूरे नाई है। यही मारा कहन ना हम आजी से कि हम ऐसे बियाह ना करबे, वही संवरकी से करबे। उ पढ़ी लिखी रही, संस्कारी लागत रही, बढ़िया पहिरे ओढ़े रही, कामो धंधा कुल कर लियत रही, लेकिन नाही, आजी एकरे यही चमड़वा पहिया लोभाई गईन। हमें गोरहर गोरहर नतुआ चाही। लियो, अब मजा सब है, हाँ, का करी हम? अरे मजा हम ना लियब भैया, मजा तो इनके माई का हम चखाइब, जौन इन्हें कौनो गुण सहूर नाई सिखाइन। भगवान एका इतना फुर्सते मइहाँ गढ़ के बनाइन हा, तो एकरे माई के एका गुण सहूर नाई सिखावे के रहा। अब हमें का पता कि एकरे गुण सहूर नाई है, खाली मुँह चिक्कन है। तो नानी, जब तोरे गुण सहूर नाई है, कौनो करतूत नाई है, तो का करबे? तहार ये चमड़वा उजर का चटबे? हाँ, चलो खदेर के तोरे माई के घरे कह के आए हम तो हैं। जा माई, खदेर आओ एकरे माई खिया। हाँ, ई हमें तनिको रिच्ची भर नाई पसंद है। कहाँ गए हो समधिन, निकलो बहरे। अरे का भवा समधिन? ओए, अचानक हमरे बिटिया के लइके का करे आयु है? हे बिटिया, तू काहे रुआवत हयू? हाँ समधिन, एका के तो खाली मुँहे चिक्कन है, एका कोनो गुण सहूर सिखाए है उ तू? तो यही सोचन कि देखम सुन्नर है, देखम ठीक ठाक है, तो इनके कुल चीज के सहूर होए, लेकिन इनके तो कोनो चीज के सहूरवे नहीं है। ले जा का करब हम, इनका यह गोरहर का छलवा चाटब। ई संवरकी बिटिया को हमरे घरे पठाओ तो पठाओ, एका उजर की तो हम लइन न जाब। अरे समधिन, एक चक्कर तोहरे लड़के के साथ अपने बिटिया के बियाह किहन, अब छोड़ देबो तो हमार बिटिया का होए? इनके लड़का बच्चा ना भए कि इनके बियाह गवन ना होए। पहले इन्हें सहूर संस्कार सिखाओ, ओकरे बाद में केहू के साथे पठाई दिहो बियाह गवन कई के। ई संवरकी का विदा करो, एक लइके जाब हम। हाँ, हाँ माई, यही हमें नीको लागत रहिन, इन्हीं से हम आपन बियाह करबे रहन। देखो काकी, तू हमें जिंदगी भर कोसत रही कि तहार नसीब नाई ठीक है, अब देखो के नसीब ठीक है। नसीबिया से ढेर करमवा ठीक चाही, जब करमवा ठीक रहे ना तो नसीबिया अपने आप ठीक आइ जाए। तो बताओ बहिनी दीदी लोग, बतिया हम सही कही था कि नाई? जो हमार बतिया सही हुए तो कमेंट में जरूर बतायो। हमारे प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, ये वीडियो यहीं समाप्त होते हैं। हमरे ये वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।